हेलो, हेलो, भइया और बहिनी, चाचा और चाची, मामा और मामी, काका और काकी, नाना और नानी, सब जने सुनत जा। अब की बनवारी भइया लड़त है विधायकी के चुनाव। अबे सुखा, तनी और तेज बोल बे। हाँ, हाँ भइया, बोलत हई, बोलत हई। तनी तगड़े में नारा लगवा पहिले। हाँ, सबका पता तो चले कि बनवारी पांड़े विधायकी लड़त है। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। बनवारी पांड़े जीतेगा। अरे क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। बनवारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। Hello, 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 check, hello. अरे सारे, का दौड़ दौड़ हेलो हेलो करे लागत है? बोले रहो सारे, नारा बंद ना होए चाही। जोर लगाए के नारा लगावत जा, पूरे इंडिया में आवाज पहुंचे चाही कि बनवारी पांड़े विधायकी लड़त है। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। एक, दो, तीन, चार। भैया जी की जय जयकार। अरे चुलबुला के माई, दुर्गा पूजा वाला नारा काहे लगावत है? अरे मोरी मैया हो, देखा मुँह से निखरी का। सुखवा रे, ते सारे सही से नारा लगवाओ, चुनाव वाला नारा। ओके बनवारी भइया। अच्छा रह जा, पहिले हम भइया हरे से वोट वोट मांग लेई। हाँ तो भइया नमस्कार, हम बनवारी पांड़े भइया अबकी विधायकी लड़त हई। तो भइया अबकी वोटवा दियत जाया हमहिन का, जाने, भुलाया ना भइया। हाँ भइया, बहुत रुपया खर्चा करत हई ये चुनाव में भइया, अबकी जिताई दिहा हमें विधायकिया। यह जान लिया भइया, ई चुनाव लड़े ताईं आपन 15 बीघा खेत बेच दिहन, अपने मेहरारू गहना गुरिया जौन रहा उहो कुल बेच दे है भइया। ए भइया, अबकी बचाई लिहा हमारी इज्जतिया, अबकी चुनौवा जिताई दिया भइया, बहुत गरीब आदमी है। नाहीं त भइया हम रोडे पे आइ जाब, आप सबके हाथे में बा भइया, वोटवा हमहिन का दिया जाए भइया, जिताई दिया हमका विधायकिया। हे भइया बहिनी, हे चाचा चाची, अब की भूल नहीं जाना, मोहर बनवारी पै लगाना, बनवारी पै लगाना, बनवारी पै लगाना। अब की हमरे जीजा का जिताना, मोहर बनवारी पै लगाना। ए सड़वाइन, हमरे मुँह पे ना मुहर लगावे के बा। अरे जवन चुनाव चिन्हवा मिले वहाँ पे मुहर लगावे के कहा, नाहीं सब हमरे मुँह पे मुहर लगावे लगी हैं। तोहरे सब एकदम लिद्धड़े यहाँ। अरे जीजा, वहाँ चुनाव चिन्हवा मिले तो वही मनइये मुहर लगइहैं। हाँ तो यस कहा ना, सुखवा लगा बे नारा, शुरू कर फिर से। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ए भइया, अब की चुनौवा जिताई दा, अरे एक दाईं हमहू के विधायक बनाई दा। बनवारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे केकर प्रचार गाड़ी आए हो? अरे मंगरू काका, हम होई, हम बनवारी पांड़े। अच्छा बनवारी बेटवा, तू हुआ? कौनो पार्टी के प्रचार करत बाट्या का? अरे नाही हो काका, कौनो पार्टी और फार्टी ना प्रचार करत हई हम। अबकी हम खुदे लड़त हई विधायकी। अच्छा बेटवा, अबकी तू खड़ा हा का विधायकिया? हाँ काका, अबकी वोटवा हमहिन का दिहा। अरे बनवारी बेटवा, ई का करता हा? अरे ठीक है बेटवा, तुहिन का दिए वोटवा। नाही काका, पहिले कसम खा, किरिया उठावा, तब्बा हम तोहार गोड़ छोड़ब। अपने मेहरारू कसम खाए कहा कि हमहिन का वोट देबा, तब्बा हम तोहार गोड़ छोड़ब। साथ हम अपने बेटवा पतोह और पूरे परिवार के वोट हमहिन का देवउबा। अरे ठीक है बेटवा, तू तो अपने गाँव के मनई हुआ राजू, तुहिन का दिया जाए वोटवा। छोड़ा राजू, छोड़ा गोड़वा, तुहिन का वोटवा दिए। ए जीजा, छोड़ा ना गोड़वा। जब तक बुढ़वा किरिया ना खाई लिए, कसम ना खाई लिए, तब तक छोड़ा ना गोड़। नहीं पलट जाए बादी में। ए काका, पहिले कसम खा तू, अपने मेहरारू कसम खा कि हमहिन का वोट देबा, तब्बे गोड़ तोहार छोड़ब, नहीं तो ऐसे गोड़ पकड़े रहब। ए बेटवा, ई कवन तरीका अपनाए है राजू वोट मांगे का? ए छोड़ा बेटवा, कहत हई दे दे वोटवा तुहिन का, जाए सब हमरे घरा का। आई काका, पहिले कसम खा अपने मेहरारू के, नहीं बाद में पलट जाबा तू एन मौके पे। अरे ठीक है बेटवा, कसम खात है अपने मेहरारू की तुहिन का वोट दे बस। छोड़ा अब राजू। हाँ, ई बात भई सही। अरे काका, अब तक सबका देखा, एकदम हमहू के मौका दिया जाने कि हमें जितावा, देखा पूरे गांव का नक्शा बदल दिया, नक्शा। तोहरे घरे के लगे खड़ंजा ना बना बना, हैं? अरे हमें बनाए तो दिया विधायक, तोहरे बीच घरे मा से पक्की सड़क निखरवाउब। अरे बेटवा, घरा मा से राजू काहे सड़क निखरवाउबा तू? अरे काका, हमार कहे के मतलब कि तोहरे घर के बगलिया से पक्की सड़क बनवाए देब। अच्छा, अच्छा। ला ठीक है बनवारी बेटवा, तू तो हाँ अपन व्यवहारिक मनई हुआ राजू, अब की तुहिन का दिया जाए वोट, वोट के चिंता ना कर्या। हाँ काका, बाद में पलट्या ना कहूँ, हाँ, नहीं तो कौनो साथ दिए दारू मुर्गा वही चक्कर में आई जा। हाँ मंगरू भइया, चिंता ना करे राजू, यहू वारी व्यवस्था बा जान्या, दारू मुर्गा पैसा आए जाए टाइम से। अरे अब छेदी भइया, तब तो सही बा हो, तब तो पूरा वोट जान लिया फिक्स बा। बनवारी बेटा, तुहिन का जाए पूरा वोट। हाँ मंगरू काका, ओतनी आरी बगल सबका इकट्ठा करा जान्या, हमइन का वोट देवावा, तुमका अलग से कमीशन दियब। अरे ठीक है बेटवा, जरूर करवाउब, तुमका वोट देवाउब जरूर। चला हो बनवारी बेटवा, गाड़ी आगे बढ़ावा हो, एक्कै जगह ही खड़े रहे के फायदा नाहीं ना भाई, बहुत दूर प्रचार करे जाए के बा। हाँ, हाँ, चला छेदी काका, आगे बढ़ावा गाड़ी हो। हाँ तो काका भुलाया ना, वोटवा दिहा हमइन का जान्या। अरे ठीक बा बेटवा, ठीक है हो। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। टकला नेता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ओ तोरी ऐसी तैसी, सारे टकला नेता जयकारा लगावता है रे। अरे भैया, मुँह से निकल गया, इतना सारा टकला नेता क चमचा है। अरे हम तो हई टकला नेता कै चमाचा, नेता कै चमाचा, वोट दियब अब की हम टकला नेता का। अरे टकला टकली नेता अब की ना जीता वाला है, अब की हम खड़ा हई हम। बनवारी पांड़े नाम बा हमार, सारे बनवारी पांड़े। अरे जात्या बड़ा आया है चुनाव लड़े वाला, खाली तुम्हारा अपन वोट मिले तुम्हें, अपने मेहरारू मिले बस, और अक्का वोट पाए ना सकता ओकरे अलावा। तोरी ऐसी तैसी, सारे तू हमका हल्के में लेहे हा? सारे अब की इलेक्शन में हमरे आगे केहू टिकी ना पाई, टकला टुकली सब सफा होइ जइहैं। ए टकला नेता क हल्के में लेहे बाटा तू बनवारी, टकला नेता के लगे बहुत रुपया बा, रुपया फेंके ऐसे वोटवा आइ जाए सब ओकरे अंडर में। अब की विधायकी हमरे टकला नेता जीती हैं। सारे टोपियहवा तहूँ सारे वही टकला नेता क चमचागिरी कइके सारे वही चट्टू बन गया है। कै रुपया दिया सारे उ तही का, कै रुपया? पूरा 1500 रुपया देहे बा हमें टकला नेता, 1500। ए सारे तहूँ 1500 में हो गए सारे चमचागिरी करत हइस। अरे सारे हमरे वारी से आ जात, तहीं का 1500 की जगह 2000 रुपया मिले, ऊपर से दारू मुर्गा फ्री रहे। अरे फुरे बनवारी भैया, सही कहत बाटा हो। और का सारे, हमरे वारी से सारे प्रचार करवा हमार, तहीं का रुपया रुपया सारे दिए, रुपया कमी नाहीं ना हमरे लगे। आए सारे वही टकला नेता चक्कर में रहबा तो सारे तू टकला हो जाबा। ए भैया, 2000 देबा तो हम तो तोहरे वारी से राजू प्रचार करब, काहे टकला पकला नेता के प्रचार करब हम? बनवारी भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, जोर से लगाए रहा नारा, जोर से लगाए रहा। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और तेज नारा लगाओ, और तेज। अपना नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मोरी माई, पुलिस। लोग फिर साले निकल आए हो प्रचार करने, हैं? आचार संहिता लगी है साले, पता नहीं है? अरे साहब, अरे चल भाग रे बहिनी, नहीं तो पुलिस वाले अपने सबका मारी है। अरे भाग सारे सुखवा, ना है सारे अपने सबका चरा जावा जाए। ए दरोगा साहब, हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। अब की विधायक बनब हम। हाँ, हमसे कंप्रोमाइज कइके रखबा तो अब की तार प्रमोशन करवाए दे, प्रमोशन। अब की जनता के पूरा सपोर्ट बा हमरे साथे। देखत हा पीछे केतना पब्लिक है, केतना पब्लिक। तुम्हारी पब्लिक खिसक ली है बेटा, तुम ही बचे हो अकेले। अरे चुलबुला क माई, ए सुखवा, सड़वाइन, अरे मोरी मैया, कुल छोड़ के भाग गए हमें का? रुक जा, निकालता हूँ अभी तेरी नेतागिरी। अरे दरोगा साहब, छोड़ दिया हमें, हम बहुत गरीब आदमी है, देखत हा। अरे कमजोर आदमी है हम, कमजोर दिल के, हमें न मारा, छोड़ दिया दरोगा साहब। अरे दरोगा जी, गलती हो गई हमसे, गलती हो गई, हमका छोड़ दीजिए दरोगा जी, गलती हो गई। रुक जा साले, तभी नेतागिरी छांट रहा था, प्रमोशन करवा रहा था मेरा, रुक जा बताता हूँ तुझे। साले। ले, ले, साले, ले। अरे भैया हो, अरे दरोगा साहब, दे तू जाए। ले साले, ले, ले, ले। अरे